कस यार भैया, पेड़वा के लगा खड़ा है, का ताड़त है? कुछ नहीं यार भैया, ऐसे खड़ा ही है, बीन उन चुम्मे के चक्कर में ऐसे ऐसे पंगत है। हमसे झूठ जिन बोला तू, आम खाए के विचार है का तोहार? का ई तोहरे पेड़वा या का भैया? हाँ, हमरा या, चढ़ जा, चढ़ जा, खा ले, तोड़ ले। तो तोड़ ले का? हाँ, तोड़ ले, चढ़ जा, चढ़ जा ऊपर, चढ़ जाई। बड़ा बड़ा तोड़े। तोहरे या ना? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है, तब तो चढ़ जा। जा, टेंशन ले, केउ बोली ना, हमरे या। तोहरे या? हाँ, हाँ। तब तो चढ़ जा, चला ठीक है। हाँ? अरे गोहार लागा, अमुआ तोड़ लेहेन, कसो भैया तोहार अमुआ तोड़ लेहेन, पूरा झाड़ी डावत है, हिलाई डावत है। गोहार लागा, तोड़ लेहेन अमुआ भैया, तोड़ लेहेन तोहार आम। ए भैया, ए भाई, हमसे गलती होइ गई, जौन पेड़े चढ़ आए भाई, ये कहेन नहीं चढ़ाएन भाई, कहेन हमरे पेड़ आ, यही से हम चढ़ आए भाई। उधर, उधर सारे, उधर, एन कैसे कहीं है बे? एन नहीं बोला लाता है, पागल है का? चढ़ा सारे तोरे बाप पेड़ा, उधर नहीं बहिने मारा। ए भैया, ए मारा जी आ रहा है। उधर, उधर। ये हम उतरत ही भाई। उधर, उधर बताई, उधर। मारा जी भाई। नान नान टिकोरा, ये हमारे हिलाई जाए। कब ए, कितना टिकोरा देखा था, बच्चे के सारे तोड़े यहाँ। अरे यार भाई, मारा का बताई का? उधर जल्दी। ए नहीं कहेन है यार। उधर नहीं बहिने, चापे तो उधर। उतरत ही मारा जी, नहीं कैसे उतरब मारा? उधर पहले उतर, लाग जाई गोड़े सोड़े। हाँ, उतर, तोर बताई, उतर। ना रोही रोही फाट जाई। उतर, उतर, पहले बताई तो, उतर। उतर जा आराम से हमका। हाँ, चार उतर। पाँच ठी गदेला बोलाए रहेन, कहेन कि बिने जा, हम झकझोरत ही, जब हम घोरा गए गदेलवन भाग गए। अब बहिन इनका हम गदेला बनावत है, उतरे जा बताई। अरे राम। के कहीं तो तोड़े का? हाँ? क्यों रे? अरे राम जी, मारे सार करिहाँ ओरिहाँ दोना कई देहे, बहुत जोर पिरात है, हियाँ मारे, हियाँ मारे, हियाँ मारे सार। चला ठीक है, बचई मरवाया तब, जौन चढ़वाइन पेड़े पर उनका तो हम चिन्हित नहीं, और जौन मूड़े में पगड़ी ओगड़ी लाल लाल बांधे रहेन, वो पेट खरहरिन के लड़िका आहिन, उनके बाप का पेटै खहरात रहा, लेकिन उनके हम जब तक गांड न खहरवाई देब, तब तक हमरे जीव में तसल्ली न होई। चलत ही वही गुज्जर डाकू से मिले, 10-20 हजार रुपया फेंक देब, अब फेंक के उनके हम चूतल लाल न करवाई देन, तो हमार नाम नहीं। अरे सरदार, राम राम। जय माँ भवानी। अरे दादा रे। सरदार, सरदार। क्या हुआ, क्या हुआ, क्या हुआ, क्या हुआ पटवारी, क्या हुआ? आओ, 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 आओ। सरदार, पेशाब लाग गया है, कह के आवत ही। सरदार। क्यों रे पटवारी, क्यों लोअर तुम्हारी गीली हो गई? अरे सरदार, आपके फायर करते ही मार हमरे इतना तेज पेशाब लग गई कि रास्ता में जाते जात पेशाब हमरे छूट गए। घर से मूत के नहीं आया था क्या? सरदार, अबे 2 मिनट पहले घर से निकले हैं तो रास्ता में पेशाब कई के चले हैं, लेकिन आपका आवाज सुनते मान हमरे लोअरिया में पेशाब छूट गए। कम से कम मीलों मील तक हमारा खौफ तो है गुज्जर का। हाँ सरदार। चल पटवारी मेरे ठिकाने पे, तो वही बात सारी बताना। चल पटवारी। हाँ। यही है हमारा ठिकाना, गोपनीय ठिकाना है, आज तक कोई नहीं जान पाया। बैठो। ठीक है सरदार। बता पटवारी, समस्या क्या है? सरदार, आपके राज्य में इतना बड़ा अत्याचार होता है कि का बताई सरदार, ककरी के चोर का तलवारे से मारा जात बा सरदार। साफ साफ बता, क्या कहना चाहता है तू? सरदार, एक आम खातिर इतना बड़ा हमका सतावा गा ही, इतना मार मारे हैं हमका, इतना मार मारे हैं कि यह देखा पूरी शरीर हमार पिरात गया है। ई पैर वैर में इतना मार देहे हैं कि अब का बताई आपसे, चल नहीं पावत ही हम। सरदार, उनका सजा मिले चाहिए। चल ठीक है पटवारी, सजा तो उनको देंगे, ऐसी सजा देंगे कि उनकी नानी के छट्ठी का दूध याद दिला देंगे। लेकिन सुना है तू गाना भी अच्छा गाता है। सरदार, जैसे आपको हुकुम हो, गाना थोड़ा बहुत जानी था। एक आध सुना दे छोटा मोटा। ठीक है, जैसे आपको हुकुम हो सरदार, हम सुनाई देबे आपका एक गाना। सुना दे एक आध गाना। तो सरदार, सुना फिर हमार गाना। हाँ, सुना। सुना सरदार। हाँ। अरे अबई भतरासी, अबई भतरासी, अबई भतरासी, अबई भतरासी बाटिउ का। हाँ? अरे घूम के आयु मथुरा काशी, अबई भतरासी बाटिउ का। घूम के आयु मथुरा काशी, अबई भतरासी बाटिउ का। ओ, बहुत अच्छा गाया। सुना है पटवारी ठुमका भी लगा लेता है। हाँ सर। एक आध ठुमका भी दिखा दे तो आनंद आ जाएगा। थोड़ा बहुत कर लेते हैं। तो लगा दे। चला ठीक है, जैसे आपको हुकुम। ठीक है, ठुमको आप देख लें। वाह, वाह पटवारी वाह। वाह पटवारी, क्या डांस लगा। शाबाश पटवारी, बस बैठ जा, अब तुम्हारी समस्या तुरंत हल करते हैं। वाह पटवारी वाह। सरदार, हमरे डांस से आप खुश भएन? एकदम बहुत बढ़िया डांस, गुज्जर खुश हुआ। ऐसा डांस हमने कभी नहीं देखा था। हाँ सरदार। अब चलो ठीक है, तुम्हारी सुपारी ले लेता, तुम्हारा काम भी करूंगा, तुमसे कोई पैसा नहीं लूंगा। ठीक है सरदार। नाम बताओ उस साले का, क्या नाम है? सरदार, पेटखरहरी के लड़का है सरदार, मूड़े में लाल लाल पगड़ी बांधे रहा था। आप ऐसे सीधा रास्ता जइहें तो ऐसे एक आमे का बगिया बा, वही बगिया के लगे ओके घर है। चल ठीक है, उसको शाम तक उसका हम खबर लेता हूँ। ठीक है सरदार, अब हम खाए पिए नहीं रहे, ऐसे ना आपके लगे चला आए भूखा पियासा। नहीं पटवारी, तू जा खा पी के आ, मैं उसको शाम तक उसको साले को देखता हूँ। ठीक है। आता हूँ। ठीक है, सरदार की जय हो। जय हो, जय माँ भवानी। जय माँ भवानी। क्यों रे साथियों, हम जा रहे हैं, 1 घंटे में आ रहे हैं। ठिकाने का सही से ख्याल रखना, जो कोई परिंदा आए उसके गांड में गोली मार देना। अरे हमरा तरफ सुबेरे से कुछ आया नहीं, पेड़ काँव काँव बोलत बा। अरे भाई, अरे सरदार, हमें हम करब ठिकाने की वो रखवाली। ठीक है, सही से ठिकाने का ख्याल रखना। ठीक है सर। क्यों बे, तू पेटखरारिया है कि पेटखरारिया का लड़का है? साले बता, तू कौन है? सरदार, हम न पेटखरारिया है, न पेटखरारिया का लड़का है। वो पेटखरारिया, वो हमू मिलिए आपका आगे। साला पटवारी बताया था कि लाल अंगोछा बांध के बैठा है। अरे सरदार, वो आए रहन एक ठी आम तोड़े, पेटखरारिया के लड़को आए रहन, हमरे में तोड़त रहन आम, वही के मार के अंगोछा छोल लीना, वो या सोई गए। बता साले, पेटखरारी और पेटखरारी का लड़का कहाँ मिलेगा? बता। अरे नहीं सरदार, साले वो मारूंगा। आगे वाली बगिया में मिली हो या वो बैठा है। चल ठीक है, तू यहीं रुकना, हाँ, मैं देख के आता हूँ। चलता हूँ, साले को आज झिंगा बिगाड़ देता हूँ। पेटखरारी साले मिल गया बे, तू पेटखरारी है? नहीं सरदार, हम पेटखरारी ना है, पेटखरारी के लड़का, पेटखरारी दोनों जने, उनके अगुवाई आमे के पेड़ बा बगिया, होई तो रहे न सोवत। जोनी के आप रास्ता किया तो होई अगुवाई होई, मिला होई है आपका। साले सच बचा, नहीं तुरंत गोली मारूंगा। सही सही सरदार बतावत है, हम पेटखरारी ना है, ना पेटखरारी के लड़का है, पेटखरारी आगे न मिली है आपका। चल साले बता, बता, वो बता रहा है कि उधर गया, तू बता रहा है उधर है, चल बता। अरे सरदार, जाए आपको मिल जाई हैं। चल चल चल, साथ में चल, साथ में चल, साथ में चल, नहीं तुरंत गोली मारूंगा। चलते ही सरदार। साले बेवकूफ बनाते हो। सरदार, जय माँ भवानी। जय माँ भवानी, जय माँ भवानी। हाँ सरदार। पटवारी। हाँ। पेटखरारी के लड़का यही है? सरदार, पेटखरारी के लड़का तो ना वही ने, लेकिन गुड़ के बाप कोल्हू ये नहीं है, नहीं के कहे से हम पेड़े पे चढ़ा रहे सरदार। कबे? तुम्हारे कहने पे सब ये हुआ? अब ये नहीं पकड़ा गया है, ये नहीं से सारा राज मिल जाई सरदार। कहाँ मिलेगा पेटखरारी साले? कल बताने, तुरंत गोली मारता हूँ। ये नहीं के लाई चला सरदार। चलते ही, चलते ही सरदार, बताओ। ये नहीं के लाई चला गोली मारा सरदार। सरदार। मिल जाई सरदार। इनका लाई चला। कहाँ मिलेगा? आज पता उसका ठिकाना बता। ये उनके पेड़ आटे सरदार, यही तो रहा थी बैठा। एक ठी आपको मिला रहे, जात रहे रस्तवा की। हाँ, यही मिला था, वो बोला कि उधर है। वो लाल गमछा बांध के बैठा था, वो बोला, "मैं पेटखरारी नहीं हूँ, मैं उनका लड़का हूँ।" कहाँ गया, बता? हमका नहीं मालूम है सरदार। साले, अभी अरे, पर बताओ नहीं सरदार, बताओ। कहाँ मिलेगा, बता? बताओ नहीं, चलते ही। उनके अड्डा हम जानी से, हम बताई सरदार। चल। गोली जिन मारिए सरदार। हाँ, हाँ, नहीं मारेंगे, चल। सरदार, यही का सब पता है। अरे साला, कभी इसको छट्ठी का दूध याद दिलाता हूँ। सरदार, यही गुड़ का बाप कोल्हू आ, यही का पकड़ ले है, वो मिल जाई अब। चल साले, ठिकाना बता साला, हमसे भी खतरनाक जगह में तुम लोग रहते हो साले। खफा है तू, आज तोहका पता लग साले, जाए। आज मिल जाएगा तो कसम से सीधा गोली मारूंगा, पूछूंगा भी नहीं साले। कोई दिन हमका पेल पेल मारे रहा है, आज तोहार पता लग गया। चल साले। सरदार। कहाँ है बता? सरदार, वह वही पेड़ दबका है, हमका छोड़ दे। नहीं, नहीं, पहले उसको पकड़ लेता हूँ तो तुमको छोड़ दूंगा। एका सब पता है सरदार, एका ही गुड़ का बाप कोल्हू यह है, जान ले। तो मार दूं अभी गोली? अरे सरदार, वही पेड़ के पीछे उठी बैठा है लुकान, हमका छोड़ दे, हमका जाए दे, हम बताए दिन। सरदार, एका छोड़े ओड़े ना, छोड़ देबे तो जान ले काम से गए हम, ऐसे सारा हिसाब किताब हमका ले का है। क्या रे पटवारी, क्या तुझसे कर्जा लिया था, क्या हिसाब किताब लेगा? सरदार, ई हमका जौन मार मरवाए बा कि यह देखत है, पीठ ऊठ हमार लाल होइ गया है, ऊ हिसाब किताब कहत है सरदार। चल बता, बता, चल। इनका लई चला सरदार, इनका लई चला तो आज बताई। अरे उछल खरहरी भैया, यह सरदार तोहका हेरत है। अरे यार, तू हमार दोस्त है, जौन है लाके फंसाई दिया, कौनो तरीके से इनसे बच के हम भागे हैं, यहाँ तक आए, लुकान रहे। तू यार बहुत गद्दारी की है हमरे साथे। अरे यार, का करी, हियाँ तोहरे चलते चली, हम अपन जान मराई। ओ करी, हमरे जीव पे आ गई, का करी बताओ। अरे सरदार, करा रही है। ए सरदार, सरदार, यहाँ आ। अरे सरदार, ये नहीं बोला कि लाने का? यहाँ आ। यही है। हाँ, का छोड़े के नहीं। पटवारी यही है ना? हाँ, यहाँ आ, यहाँ आ। चल, दोनों को लेके चलते हैं। पटवारी नहीं सरदार, हाँ। ये पेटखराहरी का लड़का यही है। हाँ सरदार, यह है पेटखराहरी का लड़का, यह आता है। चीन्ह गए, यह पगड़ी उगड़ी बांधे रहा लाल लाल, यह हमका मारे से तो सरदार। इसको पकड़ लूं, उसको जाने दूं? नहीं, दुइनों को पकड़ा। चला। चल। चला, निकल लेके चला। चला। आज बिना मारे ना छूट गए। आज गांड में गोली मारब दोनों मिला के। पगड़ी वगड़ी सब उतर जाई, जौन मार मारा बार तोहका सब जने के की देखे अबही। जल्दी, जल्दी। नहीं चला। इनका ही खड़ा करा। इनका दोनों जने का ही सरदार खड़ा करा। क्या अपने ठिकाने पे ले चलूं क्या? नाही सरदार, यही अपने ठिकाने पे, नहीं के ठिकाने पे इनका मारब। तो गोली मार दूं? नाही सरदार, गोली ना मारा सरदार, पहले अपने आत्मा के प्यास बुझाई लेई, तो ओकरे बाद जौन करे के होई करे। बुझा लो। हाँ, ठीक है। बुझा लो, फिर। ठीक है सरदार, इनका पहले हमका मारे द्या, ओकरे बाद फिर सारा काम होई। तो मार फिर। ठीक है। और सारे हमका पाए रहा के पेल के बहाई दिया, बहाई दिया। सरदार हाथ पिराई लाग मारत मारत, ये कैसे के बना है लोहे के शरीर या का, तो टस मस होते नहीं है। हमार हाथ तो पिराए ला, इनके ऊपर लागत है कुछ सवार होई के बाटे, भूत प्रेत का साया है, इनके लगते ही नहीं ना। आदमी है कोई, इनके ऊपर आत्मा आ गई है। हमहू को जनाता है सरदार कि इनके जब मारत है तनको टस मस। अरे सरदार, इनके भूत प्रेत देखत है सरदार। गोली मार दूं पटवारी? नहीं, गोली वोली नहीं, ना मारा। अब चली, नहीं हमका तोहका पकड़िहैं मारे के बाद। आओ, अब चली, भाग चली जाए सब जने। अब चली, चला, भाग। क्यों रे? अरे यार, मरी गए राम रे। अरे मारे करिया तुरवाई डाया यार। अरे यार, तू करवाया ओका, हम तोका घोराए तोहार आम तोरत रहत, तोका मारे के डांट के भगाई दे चाही। अरे यार, तू ही सब करे आ जाऊ ना लिया, यहाँ आवे का जरूरत रही? कुछ है मुंह बताए देते उल्टा सीधा। अरे का बताई, गोली हमका मार देते ना, मारे तरी राम हो, कलसी में गोली खाए परी लागत, हड्डी सड्डी देने मुका ये कमजोर आ गया। तू ही सब करे, हम तोका बिना मारे छोड़ब ना। Oh, no, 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 no.